एतना कुल रुपया जो हमें मिल जाए, अरे बहिनी, भले 10,000 होई, पैसा पैसा होइ जाई, पैसा पैसा। हमरे समझ नहीं आवती, एकरे मर्दे त हमरे छकाई लिहनी, त ई पैसवा कहाँ से पावती है? नहीं आवती हमरे कुछ है समझ मा। अरे हमार दादा, मिल जात 2-4 हजार, त शॉपिंग आज न कई लियतेनी। अच्छा टराई मारी, क्या जाने दई दिए। सुने हैं गाँव गढ़ी वालेन से कि बड़ी मासूमी है दखिनहिया, मदद वदद करे में आगे रहती है आगे। के जाने हमरा तरस खाई जा। हाँ बहिनी, बिना निकारे त डब्बा में के घी नहीं निकरत है, भले उंगरी टेढ़ कई के बारे रखे रहो। बहिनी, निकरबू तबई निकरी, टराई करे के परी हम्मे। आज त हम टराई करबे। आ देखी, ई दखिनहिया देती है रुपयवा कि नाई देती है। मिल जाता त बहिन, बरसत वरसत तो है नाई, चली जातेन चौराहा पे, नीक के खाए पियौतेनी, जौनी मनी कहत तवनी। ए नाही तब, वनी कमौनी ठल्लऊ का जब से याददाश्त गा बाटे, हमन के मन भूले गए हैं एकदम। ऐसन लागत बाटे जैसे आगे पीछे और केहू है नाई। के जाने, तनिका सहारा बन जाई है रुपयवा हमारी। ए दीदी, ए दखिनहा दीदी, तनिक भर हमार बतिया सुन लिया दीदी। का ये, तू कौन से गढ़ा के बाटी कि हमार काकी तोहर बातें सुने? नाई सुनिए हमार काकी तोहर बातें, जानियो? बढ़िया बाटी, फुसलावे आई है, फुसलावे। चली जाए यहाँ से, नहीं जानती नहीं है, लटिया बहाई के मारब, नकुना टूट जाई। गजब बेइज्जती है, जब से ई फुलगनवा घर में आए बाटी, तब से हमन के जीना हराम होई गा है, जीना। ए फुलगनऊ, तोहारी जवन फूल खिलल बाटे ना, ना मुरझाई दिहन, त हमरा नाव नाई छोटका। तुहैं का लागती है? तोहरे रहती हमन का सकून नाई मिलती है, त हमरे रहती तुहैं सकून मिली? नाई मिली, हम मिले नाई दियबै, जानी जाया। ऐसा का देखत हियो? का वैसा देखत ही? इहे देखी थी कि तन्हन के नियति में कितना खोट बाटे। रुपया देखे नाई कि अपने सौतन का दीदी दीदी कहे चले आए नहीं। बड़ी होशियार बाटे तहूँ तोर बहिनिया। कही त बाटे, हमार दखिनहा काकी अकेले नाई है, उनके साथे हम बाटेन, हम बाटेन, फुलगियना बाटी इनके साथे, और त और हमार बड़की मम्मी, हमार ललका काकी, और दादी, बाबा, सब जने काका, सब जने बाटे, हाँ नहीं त। अगर तू पिटे ना चाहती हो, तो चली जाओ यहाँ से, नहीं तो तुम्हें काकू ना बचाए पइहैं, हाँ नहीं तो। तुम्हें का लागत है फुलगियना? तू छोट के बिटिया हुआ हो, तू ऐसा चाहे जे करियटिया बोलबू, आ? हमन के नीक लागी? भले हमन के नहीं कुछ जोरती तू, लेकिन तब हमरे कुछ तो हुई तोहरे लिए, बड़ी है यानी। हाँ, सौतेली सही, लेकिन सास तो हुई ना। हम छोटी हयन, लेकिन तन्हन के जैसा खोटी नाई हयन। और हाँ, हम रियटिया तन्हन के बोलाइब, ऐसे बोलाइब। करम किहा बाटे रियटिया बोलावे का। यहाँ जब बिहल रहत है, वनका कौनो इज्जतिये नहीं रहती है। तू तो सगाई कई के बाटी नानी हमार। और ते और कहती है, इनका इज्जत करी, इज्जत हमार सास बनी है। सास नहीं, सासत हुआ तू हमार। गजब बेइज्जती है बहिनी लोग, भैया लोग। इतना सारा पैसा इसके पास कहाँ से आया? या नगिनिया, या चट्टिनिया, तुम्हें का लागत है हम नाई देखित बाटे? ए दखिनहा काकी, दखिनहा काकी, वो देखा चट्टिनिया चोरावत है रुपयावा। सीधे से अगर इज्जतिया अपन बचावे चाहती हूँ, तो ऐसा चली जा, चली, नहीं तो फिर तुहारी हम नकुना टेढ़ ना कई देहन, तो हमारा नाव फुलगियना नहीं। हाँ, नहीं तो हमरे काकी का सीधी सादी समझ का तू लूटे चाहती हो, लेकिन तुम्हें मालूम नहीं। भले काकी सीधी सादी है, लेकिन वनका पतोहिया बड़ी टेढ़ी है, बड़ी। आय बतिया पल्ले कुछ पड़ा, आय समझ में? ए फुलगेना, तुम घर की पतोह हो, जुबान संभाल के बोला करो। तुम मुझे चोर बना रही हो, मैंने कब पैसा छुआ? हाँ? तोका का लागत ही हमरे लगे आँखी नाई है? आँखी के दड़ई पे हम भगवान बटन दीन, दुई ठो बटन। हमरे नाई फरियाती का? तू का करती हो, काम नाई करती हो। एक थप्पड़ मारा, चार घुमड़ैया खाबू। नाई जब तक बोलती है, तब तक ही भारी। हाँ, वो देखा, हमरे रहती रहती हमरे पतोह के धमकावती है, पढ़ा ना पढ़ावती है, जुबान संभारे कहती है। हमार पतोहिया हुए, एक हाथी का जुबान बाहर करे, चाहे 10 हाथी का, कि एकरा पिछवाड़ा में बूती है कि उरुआ की पाई। अरे दीदी, ते का करे के आई गए रे? बना काम बिगाड़े ते चली आए। अब हम फुसलाए बहकाए के 1-2,000 रुपया मांग लेते हैं, तो का कौन जरूर है रे कूदे का? यह हुआ, आगी में घी डारे चली आई से दान न से, भागी बेहलरी। अरे काकी, हम तो कही थी, लाते कबूत कबा बातिस नहीं मनती नी। इन्हन के मारन नाची नाची जाए, नाची नाची। बड़की मम्मी, ओ बड़की मम्मी, ललका काकी, दादी, पड़ गई है? अरे यही समझाओ कि वो पतोह है तुम्हारी घर की, बहू है बहू, तो कायदे में रहेगी तो फायदे में रहेगी, जैसे हमारी सास हमसे बोलती हैं। बड़ा तोहरे लोगन के होई गया चरबी ना, पसाई लेबै हम, पसाई लेबै। तोहरे लोगन के लागत हमरे दखिनहा काकी की जिंदगी बर्बाद करबू, घर उजड़बू। आज तोहरे लोगन के इतना अच्छा मजा चखाइब, इतना अच्छा मजा चखाइब कि कबो चखे ना हुआ। अरे हमार दादा, या हमरे दादी, कहाँ है दादी? या हमरा काकी, एन्हन के बतिया के बुरा ना माने काकी, हमहीं पराए घर के होई, पराई धन होई हम दादा। ना रो बिटिया, ना रो, काहे रोवतिया दादा, काहे रोवतिया? ये हमार बच्चा, शांत होई जाओ। रोइबू त मूड़ पिराई तोहार हमारी हिरवा। अरे हमार काकी, हम शांत कैसे होई जाई? इनका लोगन का लागत ही है हम तोहरे जीव का मर हुई, जीव का जंजाल हुई। इनका लोग घर आबाद करे आई है, हम बर्बाद करे आए हैं। अरे हमार बड़की मम्मी, अरे हमार दादा हो। गजब के ड्रामेबाजी है दादा। हम तो कहेन हमरे दीदी से केउ ना जीती पाई दुनिया में, लेकिन हमरे दीदी से भी बढ़ी के केउ आई गए। तुझे क्या लगता है तेरे इन मगरमच्छ के आंसू पर हर कोई भरोसा करेगा? नहीं करेगा। सबको पता है तू कितनी झूठी है। है तो तू अभी छोटी सी बच्ची, लेकिन दिमाग ऐसा चलाती है जैसी बूढ़ी नानी हो तू। देखा काकी, एन्हरे हम्मा बुढ़िया बनाई दिहिन। काकी, अबहिन हम 15 साल के नाई हयन, एन्हरे हम्मा बूढ़ी कहि दिहिन काकी। ऐसे क्या देख रही हो दखिनाही? ऐसे क्या देख रही हो? उसको नहीं देखती कितना वो झूठ पे झूठ बोलती जा रही है? तोका का लागत है हमार पतोहिया झूठ बोलती है? त ई लगता से हमरा पतोहिया झूठी साबित कर दिया रे। ते हुअत के है हमरा पतोहिया का झूठी कहे वाली? हुअत किया है ये? का होई गा फुलगेना बिटिया? काहे रोवतिया बच्चा? अरे हमार बड़की मम्मी हो, हमार बड़की मम्मी हो, अरे हमारी दादी हो। देखो, ऐसा लगता है कि जैसे कोई इनको जहर दे दिया है, जहर। ऐसे रो रही हैं, ऐसा लगता है ना अब कोई है नहीं आगे पीछे, मरने वाली है ये भी। हाँ, नहीं तो ऐसा लगता है कि मैं जानी दुश्मन हुई हूँ इनकी। अच्छा भतारी काटी, ऐसा लागा चाहे ना लागे रे भतारा काटी, काहे रे हमरा नतनिया का, काहे बोले रे? अगर हमरा नतहिया का कुछ बोलबू, त तोहार हम टंगरी तोड़ के तोहरे हाथ में दे देबे, जानी जाया, झल्लहिया, मुझौसा, बढ़िया बाटी। का भय रे दखिनाही पतोहिया, का भय? आ? का भय बाबूजी? एन्हरे कहती हैं, तोरे पतोहिया के जबनिया लम्मी होई गा बाटे, लम्मी। एन्हन का छोट छोटी है ना, यही के नाते। या काकी, कुल हमरे गलती है, उनके लोगन का ना डांटा काकी। पैसवा चोरावत ही रही, हम ना मना किहे होतेन तो हम इनके लोगन के निगहिया में नीक होतेन नीक। लेकिन अब हम बताई दिहन काकी का कि एन्हरे चट्टी नहीं है, यही के नाते एन्हरे हमें कोसत ही है। मुझे तो लगता था कोई मुझे हरा नहीं पाएगा, लेकिन ये, इसने तो मेरा भी रिकॉर्ड तोड़ दिया। ए दखिनाही, सच बता, तू ही सच बता इन सबको। ये सब तो इस झल्लहिया की बात पे भरोसा कर रहे हैं, विश्वास कर रहे हैं। अरे माता दाई, देखा बड़की मम्मी, देखा मैं झल्लहिया कहती बाटे, झल्लहिया। अरे माता दी हो। या बनवरिया का पापा, का ठाड़े ठाड़े देखत हो? काहे ना जाओ तो लठिया ले आवते हो? जा लठिया ले आवा। जाओ, एन्हन का चरबी चढ़ी गा बाटे। एन्हन का लागत ही है ना कि मारे गरिया वाला है नहीं, तबे तबे एन्हरे हमरे नतहिया का डांटी है, गरियाई है। मने देखा ले हाली, जा लेके आवा। सही कहती है बूढ़ा, सही कहती है। यानी कई लोग आई हैं हमरे घर मा, देखो न खर्चा देख न पानी, बैठा बैठा खाती है, तब पदुराती है। आज हम तोहरे लोगन के इज्जत बनाई दिया बा। ओ बाबूजी, बाबूजी, मेरी कोई गलती नहीं है बाबूजी, ये फुलगेनवा बात बना रही है केवल। अरे हमार दादा, ई त अपना फंसिस, हम फंसाइस। सन्ने से निकल लिया छटका, नहीं तो मारी मारी अन्हरा और छोटे कई दी है तुम्हें। हाँ, दीदी के गलती पर हम काहे पिटी? दीदी अकेला पिटे, अकेला। छोटी, छोटी सुन रही है? ओ छोटी, मुझे बचा ले। भाग गई, अरे तू भगोड़ी हो रही थी छोटी भगोड़ी, मुसीबत में छोड़ छोड़ के मुझे भाग जाती है हमेशा। और का रे दीदी, जान बची तो लाखों पाया, लौट के छोटका घर को आए, उहे वाली बाए। अब तू करा वहीं दीदी अकेले।